किरण भैया अइहैं या ना वैया हो, किरण भैया अइहैं या ना वैया हो, सवनवा मा ना जइबो ननदी। किरण भैया अइहैं या ना वैया हो, सवनवा मा ना जइबो ननदी। ना जइबो ननदी हो, ना जइबो ननदी, सवनवा में ना जइबो ननदी। ना जइबो ननदी हो, ना जइबो ननदी, सवनवा में ना जइबो ननदी। सासु मोरी मारई रोजई तनवा हो, सासु मोरी मारई रोजई तनवा हो, सवनवा में ना जइबो ननदी। किरण भैया आवैं या ना वैया हो, सवनवा में ना जइबो ननदी। का बताई बहिनी, हमार भैया तीज लइके आए हैं, मुला हमरे घर मा कुछ हइये नाई ना कि अपने भैया के ताई नाश्ता पानी कुछ बनाई दी। ना चीनी बा, ना चाह पत्ती बा, ना चाहिए दुइ घूंट बनाई के दई दीत। हाँ बहिनी, सग भाई तो हमरे हइये नाई है, मौसी के बेटवा हुआँ आए है, हमार माई पठए हैं लइके साड़ी वाड़ी, कहिन लइ जा भैया दे आवा अपने बहिनी का। भैया हमार लइके आए है कुल सामान तीज वाला। अरे आखिर बहिनी सग भाई न हुए त वैसे का भवा, मौसी के बेटवा त हुए, हमार भैया त हुए। मुला आज हम अपने भैया का काव खवाई, जरि गा बा हमरे घरे आज कुछ रहिन नाई गवा बा। अरे मोरी मैया, दखिनाही के नैहरे से एतना सामान आए बा। जरे जाए बहिनी, हमरे नैहरे से कहियो अउबे नाई किहिस एतना सामान तीज पे। अब दखिनाही के भैया एतनी नीक नीक साड़ी लइके आए है। मुला ई दखिनाही मुँह बनाए काहे के बैठी बा? अरे दखिनाही काहे के मुँह लटकाए बैठी है? ललका जिज्जी आई गई, अब एनही से कौनो जुगाड़ करवाई। अरे ललका जिज्जी भले आई गई, कब्बे से हम तुहिन का अगोरती रहन। थुक ताई हमका अगोरती रहे रे दखिनाही। अरे ललका जिज्जी अब का बताई, देखती है हमार भैया कब्बे से आए के बैठा है। और जरा जाए घर मा कुछ नाई ना कि उनका हम पानी पियाई दी। ए मोर ललका जिज्जी, एक काम कर तू, जा तू चीनी चाह पत्ती लाई दे तू थोड़ी के, अपने भैया के ताई चाह बनाई दीत। कब्बे से हमार भैया आए के बैठा है, अबहीं उनका कुछ दाना पानी दिहन नाई। इनका भतार काटो का देखा। अरे इनका भैया लइके आए हैं इनकी ताई सामान, त जाती नाई है लइके आवे बनावे खवावे अपने भैया का, हम काहे का जाई लावे? का कहती है ललका जिज्जी, लाई दिया चिनिया चाह पत्तिया। अरे दखिनाही हम कहाँ से लाई दी, न हम अबहीं दुकान देखी है ये गाँव का कहूँ न कुछ। आ जानती नहीं यहाँ दुआरे बूढ़ा बैठी है खटिया बिछाए, अब जैसे निकरब तैसे टोकिहैं, जाए देइहैं न हमका। अच्छा ठीक बा ललका जिज्जी, फिर रहा दिया दुकानिया पर से लावे का। जा वही छता पर की चढ़ के चली जा, आ चटकीला खिया से मांगी लावा चीनी चाह पत्ती। कहियो कहियो कौनो चीज नाई रहत त हम वही छते पर की चली जाई थी, मांग के लइके चली आई थी। अब्बे जाबू त तुरंते देइहैं चटकीला जिज्जी, इनकार न करिहैं ललका जिज्जी। जा ललका जिज्जी लपक के लेहे आवा चिनिया चाह पतिया, तीन चिचैया बनाई के पियाई दी अपने भैया का। अरे मोरी बहिनी, आज तकले हम छत कूद के केहू घरे गबई नाई किहन। घुघुटाही भतार काटी अबही छवा महीना नाय भया का आए, ई सबके घरे कूद कूद जाए लाग। ए मोर ललका जिज्जी जा लाई आवा, कुछु ना कुछु चटकीलो जिज्जी मांग के लाई जाती रहत ही, तब इनकार ना करिहे ललका जिज्जी, जा मांगी लावा। नाही दखिनहा बहिनी, हम ना जाब छते वते पर की कूद के केहू घरे। आय बूढ़ा पता पाए जइहैं ना, त छट्ठी के दूध याद कराई देइहैं। बहुत नंगिन बुढ़िया बाय, अबहीं का तू जनतू ना। ए मोर ललका जिज्जी, कौनो व्यवस्था कई दिया, अपने भैया कुछ खवाए पियाए दी, नाई काव कहिहैं कि अपने दीदी खिया गा रहन, हमार दीदी हमका दाना पानी नाई दिहिन। अच्छा ठीक बा दखिनही, त टेंशन न ले, जात हई हम, कौनो न कौनो इंतजाम अब्बे हम कई के आई थी। हाँ जा ललका जिज्जी, जल्दी लौटियो। चलत हई पहिले बुढ़िया से तीन कतियरा लगाउब, जौने बुढ़िया आज दखिनाही के भद्दरा उतारे। दखिनाही के नैहरे से एतना नीक नीक सामान आए बा, और हमरे नैहरे से कुछ अउबे नाई किहिस, हमसे ई देखि नाई जात बा। जवन बहुत खुशी भई है ये घुघुटाहा, आज इनके खुशी में भंग जरूर डाउब हम। चलत हई, चलत हई बुढ़िया के पट्टी पढ़ाउब। चली बहिनी, हमार भैया तीज के कुल सामान लाई दिहे हैं, चली वका फरचे धयाई कहूँ ढंग से, और सड़िया वड़िया बक्सवा में धई दी, और तब के हाली से चूल्हा धई दी पनिया वनिया खौले। अबे ललका जिज्जी चिनिया चाह पत्तिया लइके अउतिन होइहैं। ला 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 ला। वाली भिरानी है। अरे आवा बहिनी, बैठा बैठा। त कहो दुलार माता बहिनी, कहिया आई हो? अरे काकी, हमका आए त दुई तीन रोज होइगा। दुई तीन रोज होइगा? जा बहिनी, हम कहियो तुहे देखबइ नाई किहन। पहिलवा रहत रहत गोबर ओबर बहावे जाती रही हमरे दुआरिया पर की, जब आवती रही तब। अरे नाही काकी, गोबर ओबर हमार भौजी बहाए दिया थी। अच्छा, त खाना वाना बनावे भिरानी रहती होबू बहिनी, त कहाँ मौका पावा? नाही काकी, खनवा हमार भौजी बनाई लिया थी। हाँ? बाकी जब से आए है तब से हमार भौजी हमें एक्को टहली नाय करे देतिन काकी। कहत हिन कि चार दिन की ताई आए हऊ बहिनी, त आराम कई लिया, अपने ससुरवा में करत हू, यहू करबू। हाँ? अच्छा बहिनी, एकरे माने भौजी तोहार माने जाने लागिन। हाँ काकी, बहुत मोहाथिन हमार भौजी हमका। चला बहिनी, कम से कम मोहाए त लागी। हाँ काकी, नाही देखती रही हूँ, जबले हमार बियाह नाय भा रहा, तबले हमार केतनी गति किहे रही। भागा बहिनी, तोहरे भौजाई सहूर हमरे बहुत गुस्सा लागती रही। बोला लिया बहिनी, जवन किही तवन किहिन पहिलवा, अब तब सुधरी गई। हाँ काकी, नीक ससुरारी पाई गयन, वही से हमारा मान जान होए लाग। अच्छा काकी, जात हई, जाई वैसे भौजी ओजी से मिली ली, ओकरे बाद चली जाबे। अच्छा जा दुलार माता बहिनी, आवा जावा किहू, ऐसे भेंट भांट कई जावा किहू। नाही काकी, चाहे जब हम आउब तुमसे मिले जरूर आउब। अच्छा चलत हई काकी। हाँ जा बहिनी जा। ए बहिनी, बड़ी दुष्टी भौजाई रही एक बेचारी के। जबले बियाह नाई भा रहा बेचारी के जीव के गति कई डरावती रही। गोबरौ बहुआवे, कोयरौ कटावे, घासियो कटावे, धानौ निरुआवे, खाबो बनवावे, बर्तनौ मजुआवे। अरे बहिनी, अपने लड़िकन का कच्छा तक छटाई लियती रही, जौने में टट्टी करे रहे। बहुत दुख झेले रही बेचारी, बहुत दुख। ई बाई की भगवान के दुआ से बड़े नीके घरे परी गए। हाँ, इहे दूसरन के घर का देखियो, अपने घर का ना देखियो बूढ़ा। अपने घर में का हुआ त बाबा का ना तुहे कुछ खबर ही बे। खाली दूसरन के पीछे परेशान रहा थी। अरे का होइगा रे ललकी, का होइगा? कवन पहाड़ टूट पड़ा? कौन बवंडर आइगा हमरे घरे में? जाके देखतू ना बूढ़ा, जाके देखा दलनिया में। हम कही थी जब दखिनाही के भाई ना आए हैं, त कैसे भाई हुए आए हैं? अरे तीजी के सामान लइके आवे के रहा, तनका दादा आए होते, ना वनका माइन चली आए होतिन। लौंडा लफारी पठावे कवन जरूरत रही वनके सबका? कवन लौंडा रे ललकी? अरे बूढ़ा, जाके देखतू ना बहरवा, बैठा है बा दखिनाही पलगा बिछाए के। अरे अम्मा, हमरी जान त दखिनाही के बाबू अम्मा नाय पठाए हैं, वो अपने लइके आए बा दखिनाही की ताए। का कहत है रे ललकी? वही जवन सुनत यहाँ बूढ़ा, हमरा कहे न विश्वास हुए त जा अपने आँखी देखी आवा। अरे नाही रे ललकी, दखिनाही हमारी ऐसी नाई ना। भतार काटो, तोहरी खान उ लपर झपर में नाई रहती। पहले आपन सहूर देख लिया, जुल्फी कटाए लटका झटका मारती रहत हूँ। ए मोरी बहिनी, ई बुढ़िया त उल्टा हमहिन का फांसी दिहिस। मुला हमहू कमी नाई है, ई दखिनाही का सुख हमसे देखी नाई जात बा। लगता ई बुढ़िया भतार काटी, जब से ई दखिनाही आइ गए हमार छोटकी देवरनिया, तब से ई बुढ़िया हमें किंचो मनबई जनबई नाई करत। बस खाली वही दखिनाही का गुण गावती रही है 24 घंटा। आज तो हम दखिनाहो कैसी तैसी किहे बिना मानब ना। हम जानत ही रहन बूढ़ा, हम तो जानते रहन है कि हमरे बतिया तोहरे विश्वास न परे। बोला तुहे कुछ पता बा? जाए के पूछी आउ चटकीला से। छते पर चढ़ चढ़ चटकीला घरे, पतरकऊ के घरे, नेताइन के घरे, पड़ाइन के घरे, सबके घरे कूद कूद तोहार पतोहिया जात है। अरे कुछ घटे बढ़े त का हमरे सबसे बतावा करे। ई कवन सहूरे आटे कि दुलहिन मुलहिन होई के छत कूद कूद सबके घरे जात हिन, हरदी मिर्चा नुअन मांगे। का कहत है रे ललकी? इहा गई रही दखिनाही छत कूद के चटकिलिया के घरे। ओ देखा ये न कई बूढ़ा कई। अरे बूढ़ा, ई कहा कि जब्बे मौका पावा तब्बे कूद कूद चली जात है दखिनाही। अरे ना कौनो सामान लिए के रहत हुए तब चली जाती हुए बतलाए। अब का बतलाती हुई है, बुराई करती हुई है हमारी तोहारी। अरे नाही, ऐसा नाई होई सकत, ई हमार दखिनाही ऐसा ना करे। हाँ, तोहार दखिनाही बड़ी दूध के धोई बाय। चढ़ाए रहा खोपड़ी पे बूढ़ा, चढ़ाए रहा। जौने दिन अत्ती होई जाए ना, वही दिन अपना अघाए जाबू। ऐसे मन बड़ केहे रहा, लइके कौनो को होई जाए फरार, पाए जाबू छुट्टी। सेधु परदेस में बैठा हू हू करे, आ तू हियाँ बैठी हू हू करी। वनका भतार काटा न टुल्लो के एतनी हिम्मत। चल देखी त, देखी त कवन हुए आए बा। अरे अम्मा, हम तो कहत हई, हमरी जान ओकर आशिक वाशिक हुए आए बा। तब तो एतनी खुशी बा दखिनाही। अच्छा, वका एतनी हिम्मत, हाँ? कि हमरे रहते हमरे घरे आए जाए? कहाँ बा दखिनाही भतार काटी? ऐसे कैसे जेका पाई तेका बलाई ले हमरे घरे? आवत हई कुलच्छिनिया, आवत हई, आवत हई, आज तोहार हम भदरा उतारी थी। ऐसा ना चले हमरे घरे। मोरी बहिनी, चढ़ा दिहन बुढ़िया का पानी पर। भाई देखा बुढ़िया केतना बढ़िया डरामा करत है। चली बहिनी तिनची मजा ले आई। हाँ? उनका भतार काटा के एतनी हिम्मत, एतनी इनके दीद मा नाई डरी बे। ससुरे में रहि के यह कुली करिहैं, वही हमका जानती नाई। बुढ़िया एकदम बौखलाए गए बा बहिनी, अब्बे देखा का हुअत है। चला आज जम के मजा आए। दखिनाही, ए दखिनाही। का आय अम्मा? कुलच्छिनिया भतार काटा, अबही कहती है का आय? केका घर मा हलाई के बैठाए है, केका? अरे अम्मा धीरे बोला, हमार भैया हुए। धीरे बोली भतार काटा, धीरे बोली। भैया हुए कि तोहार भतार हुए, हाँ? अरे अम्मा, ऐसा ना कहा, हमार भैया हुए, हमरे मौसी के बेटवा हुए। रह जा घुघुटाहा भतार काटा, तू ऐसा ना सझाबू। निकर बाहरे, निकर, निकर, भगा यहाँ से हमरे घर से। अरे अम्मा, धीरे बोला, धीरे बोला, ना सुनि लेइहैं हमार भैया तो का कहिहैं। अच्छा, तू बड़ी इज्जतदारी हयू। रह जा, हम तोहार इज्जत बनाई थी। बता सही सही, के हुए? अरे अम्मा, हम सही कहते हैं, हमरे मौसी के बेटवा हुए। अरे अम्मा, ऐसा ना कहा। ऐसा ना कही तब कैसे कही भतार काटा? अबही तू झूठ बोलन जाती है। बोल जल्दी, बोल, के हुए, बोल। हमार भैया हुए अम्मा, हमार भैया हुए, मौसी के बेटवा हुए। अरे बूढ़ा ना मारा। अरे मोरी बहिनी, बुढ़िया पगलाइ गई बा का? अरे बहिनी, मजा आइ गए, मजा। आज ढेर दिन के बाद हमें आनंद मिला बा। राम थे जब से ई छोटकी आए बा, तब से सास पतोह का प्रेम देखत, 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 देखत हमार तो दिमाग खराब होइ गा रहा। हाँ, जका दखिनाही के खूब पिटवाओ, तब हमरे करेजा में ठंडक पहुँचे। ए हे अम्मा हे। का बा रे ललकी भतार काटी, तहुआ का चप्पल लेबी का? हाँ? अरे नहीं अम्मा, हम ई कहती रहन ना कि दखिनाही के भैया बहुत नीक नीक साड़ी लाए हैं, एक ठो वही मा से हमका देवाई देतू है पेयर की साड़िया। रुक जा भतार काटा, दी थी तुहका साड़ी। ले, कै साड़ी लेबी? बड़की जीजी, अरे बड़की जीजी, बुढ़िया पगलाइ गई बा। ललका जीजी के बचावा। दखिनाही भतार काटी, के बचावा। ए भले कूटी जाती बा ललकी। हाँ? अरे ई का कहती है जीजी? ई कहत है, वह ललकिन तीन मतियारा लगाइसी बुढ़िया से, तबे बुढ़िया तही का मारती रही। अरे दे, आज बल भर मार खाई लिए ललकी, तब्बे भले बा। लिया ललका भतार काटा जुल्फाहा, और साड़ी लेबू, लिया, कै साड़ी लेबू? अरे मोरी मैया हो, अरे अम्मा, अब ना लेबै, अब ना लेबै, एक्को साड़ी ना लेबै, अरे अम्मा हो, अरे छोड़ दिया बूढ़ा। हाँ? ललका भतार काटो, कहती रही बहिनी कि ढेर दिन से हमरे घर मा झगड़ा नाई भई बा, चलत हई आज बूढ़ा से और दखिनाही से झगड़ा कराउब और मजा लियब। चला, अब लइ लिया खूब नीक के मजा। यही कहा बा बहिनी, जे दूसरे के ताई गड़हा खोदत है, वो सबसे पहिले अपने वही गड़हा में गिरत है। हाँ?